लिखा। लिखा, बोला नंबर। 99। 99, 99। हाँ? 99। 99, हाँ। ये फुलात बा, अब लागत निमोना खाए के मिले। वाह, माई बैठे, माई। हाँ, यो फुलान, यो फुलान, यो ए माई। का रे? खड़ी हो। का है? हमरे बारे में सोचबे तै? अरे बारे में सोचबे, बारे में आई। अरे हमरे बारे में ना, इनमें नहीं। तब के हमारे जिंदगी के बारे में, मतलब हमारी जिंदगी के बारे में। पूरी जिंदगी के बारे में का सोची? अरे कहा तो यार, बिट्टी के सदिया होई, ये मइवा पड़ गई बाटे, जौन के हमसे छोट बा, मौसी बेटौना के सदिया पड़ गया बा, उहो हमसे छोट है। तो हमार का, हम जिंदगी भर रड़ुए जाबे, हमरो बियाह शादी होए। ना बेटा, तू रड़ुआ काहे रहबा? तोरे लायक कोनो मेहरारू ना मिलते इन बंदर सकल। मेहरारू से ना करवाई, हम लड़की करवाई। अरे वही लड़की ना मिलते, बंदर तो सकल बा। बंदर है, काहे तोरे बेटवा ना? हाँ बाटे, लेकिन तोरे बारे में हीरत ही हम। हाँ। मिल जाए बस तोरो बियाह करा देब, जानते ही तू रड़ुआ ना रहा ये तोका ना। हमइन का जिंदगी में तोका बड़े खिया हुआ, मौसम देखी पतोहू आ जाए हमरे, हमहू दो रोटी बनाई दे, बैठी रहबा। हाँ, तो गोड़ मीजे माई हो। वो सोचत ही। हाँ, हाँ, हाँ। तोरे सकल तो मिलते ही नहीं बे। हाँ, तब? तो का अब कहे है, देखा क्यों बतावत है? अच्छा, पहले हम बाजारे जात है। हाँ, तू जा बाजारे सब्जी लेते आवा, बाकी हम सोचत ही सब। हाँ, ठीक, ठीक है। हाँ, सोचो, अब पूरा गाँव वाँव जितना रिश्तेदार, गैर रिश्तेदार, अगर न बिरादरी मिले ना माई, गैर बिरादरी मिले तब वो हम कइ लेब भाई, लेकिन करवा ले ठंडी है हमार। करवा देबे ना? हाँ, हाँ, हाँ माई, हाँ, ध्यान दे ना, हम ऐसे, ऐसे रह भाई। अरे माई रे। झुलनिया के गुजवा टूटल हो दादा, झुलनिया के गुजवा टूटल हो, जवनिया के रेलिया छूटल हो राजा, जवनिया के रेलिया छूटल हो। कौन बुढ़वा गाना गावत देखी ते? अरे, ये तो फगुआ है, जवन रिश्तवा करावत है। चली देखी अपने बिटियो बिना रिश्ता जवन मइयो में फाने है, देखी कौन बढ़िया रिश्ता बतावे ते। अरे दादा, दादा। ए, फगुआ, फगुआ, रुको, रुको। ए, भैया, ए, का कहत है, हम जात रहन पुरौना बिलहरिया में, ई रस्तवा कहाँ जाए, हम भूल के चकरोटे, चकरोटे आवत रहे। शांत रह, पर तू फगुआ है ना? हाँ, हम फगुआ होली ना होई, अगुआ है, फगुआ होली का कहा दिया? अच्छा, अगुआ है। हाँ, अगुआ रिश्ता कराए केहू के बहिन बिटिया बेटवा के, समझो। हमरे बिटिया बिना कोई लड़की देखे है? वो बिटिया बिना? हाँ, देखे कोई लड़की। अरे, तो कौन लड़का का ऐसे थोड़े हमका का बना तो बिटिया, हम देखावत है। दिखावा। छाट ले। हाँ, लड़किया दिखावा, लड़किया फोटो। कब तोहार बियाह होइ गया है? हमारा तो लड़किया है। उमर तो नाई लागल, जैसे लागल अबे नवा ताजा बा, बतावा तोरे कौन सेट कइ दे, ये तो बढ़िया मन से do ना हो। ज्यादा बोला जिन, पहले तू हमारे बिटिया में दिखावा। देखा, ये लड़का है दरोगा। हाँ। हाँ, और ये आला है वकील, ई आला। और ई आला जौन है, ई है कौटिन हवलदार। और ई आला है डॉक्टर। और ई आला है वो का कहते, यूट्यूबर है। कौन चाहे एमएन से? ये सब तो अच्छा ही है, हम सब करेंगे, कोई बात। वो देखो क्या ना, मैं जो शादी फाने है मेरे बिटिया के। हाँ, हाँ। हमके उससे अच्छा मिल जाए तो ही कह देबे तो है ना। अरे इधर सुना, का चाहे? लूला, लंगड़ा, बहिरा, काना, गूंगा, का चाहे? अरे कुछ ना चाहे, जा तू, अच्छा, अमीर, गरीब, दो दुखिया, भिखारी, लूला, का चाहे? बतावा, सब तरह के मला लड़का बाटे। ना, ओका छोड़ दे, हमरे बेटवा भी लड़की दिखाओ कोनो। लड़की? हाँ, बेटवा ना बिना। अच्छा, तो हाँ, ला, देख ला, ई लड़की बढ़िया बा। हाँ, देखे तो ठीक लागत बा। अच्छा, चला, ई आउ देखावा, टेंशन जिन ले। और ई आली? ई ना सही बा। ई डॉक्टराइन रहे, वो मास्टराइन रही। ना, ई ना। ई सही बा? हाँ, ई सही बा। ई नचनिया है। हाँ, हाँ, नचनिया है, दूसरा देखावा। और दूसरा दिखाई? हाँ। ई भैया देख ला, ऊ है। का हुआ है? अरे, ई जौन राते ना गौना उना घूमता था, सहायिका है, सहायिका है। अरे, ऐसे लड़कियां दिखा हमका। हाँ। उस लड़की दिखावा, जौन बोल ना पावत है कोनो। बोल, देखा, हमारे लगे सब तरह के बाटे, अमीर, गरीब, भिखारी, लंगड़ी, लूली, मोटी, करियई, पटरकी, गरियावे वाली, न गरियावे वाली, ए का है? ए का? अरे, ये वाली लड़की चाहे। अच्छा, ई वाली चाहे? हाँ, जो हाँ, गूंग वाली? हाँ, गूंग वाली। गूंग वाली का करबू? अरे, गूंग वाली हमका ऐसे लड़की चाहे, जौन हमार बेटवा कह दे, बस सुन ले चुप हो। और जो हम कह दे, बस सुन ले, लेकिन बोल ना पाए। अच्छा, तो गूंग है, इधर सुन, भले गूंग बा, लेकिन दिमाग बहुत बा, वो पूरा का बोलते हैं, घर दुआर, खाना पीना, बर्तन चूल्हा सब करे। बस, बस ये वाली फार्म लड़की पूछ हमका बताया तू। ठीक है, हाँ, तू आपन हमका कांटेक्ट नंबर दे दे। नंबर दे दे? हाँ, नंबर। लिखा। हाँ। 99। 99। 96। 96। 97। 97। 98। ए, ई का हमका पहाड़ा पहाड़ का गिनती हो? अरे नंबर बताओ दे। हाँ, बोला, हाँ। 50। 50, अरे दादा, दादा। नंबर, जा। इधर सुना, जैसे मिल जात हम तोका व्हाट्सएप पे कर देबे, ठीक है? ठीक, जा। हाँ, हाँ, और नंबर एक लड़की गोर मोर बा एकदम। सही, जा। हाँ, हाँ। चला बेटवा, चले, लड़की मिल गई हमरे। लगाई दे भाई। ए भैया, केहू लड़की लड़का चाहे बताया भैया, अगुवाई करावे वाले हैं गाँव में भैया। ए, केहू लड़की लड़का चाहे बताया। अरे दादा, दादा, लड़की लड़का चाहे बताया भैया। ए, रुको, रुको, रुको। का बेचता है? का बेचत? हम बेचे वाला ना है। तुम चला चल रहा है, उठा लो। हम कहा कहीं केहू लड़की लड़का बेचो ना, मार तुम झाझर हो जा, हम अगुआ है। फगुआ है? फगुआ ना है, होली फगुआ ना है। फगुआ, सब ये बाबा। ना है, रड़ुआ है। हाँ, तो रड़ुआ ही रहा, फिर जिंदगी भर ऐसे करबस। हम जैसे जेकर बियाह नाई भा रहा, शादी ना, या छुट्टी छुट्टा हो जात, हम ओकर बियाह करवाइत, या अगुआ है। हमारे कौन लड़की दिखावा? तोरे लाए? हाँ। अरे दादा, दादा। दिखावा का दादा करता है? ऐसे जिंदगी भर मरबे, अगुआ सगुआ ऐसे करबा त। दिखावा फगुआ जैसे। कैसे चाहे? कैसे का चाहे? उका हम बतावत है, जवन तरीके के, जवन समझ में आए, ओका ले लिया, ठीक है? हाँ। का ले लेबे? लाई ना, मतलब बियाह लागो सिर्फ तेरा बताया है। ले लिया। ना, हम जो कहते। देखा भैया, मेहरारू गोर चाहे करिया चाहे कौन चाहे, एका बताए, लूली, लंगड़ी, लड़ाई करई वाली, कानी, कोटर, भैंस, मोर, करिया। भैंस, भैंस। भैंस? हाँ, भैंस। हाँ, भैंस ना, भैंस। अरे, मोटवार वाली चाहे। अच्छा, मोटके चाहे? हाँ, तो पसंद करे। दिखावा। इधर, ई ज्यादा मोट बाटे। और दिखावा। ई कम मोट बाटे। और? ई मोट बा, लेकिन सांवर बा। ई देखा, पातर बा, लेकिन एकदम चिक्कन बा, एक डॉक्टरी करत बा। हम कई वाली चाहे, ई जो एकदम मोट बा। जो एकदम मोट बा भाई, सही है? हाँ, हाँ। अब ये ससुर गिर जा, तोरे ऊपर मर जा बाटे भाई के। ना, ऐसा में हो चाहे, जवन बोल ना पावे, ना ही रोज के हम शॉपिंग करा, ई करा, ऊ करा, एक जगह। अच्छा, अपना ही फायदा देखत है। और का? मोटवार एक जगह बैठी रहे, तो घुमावे न पड़े ना। हाँ, चला ठीक है, एक काम डन कर दिया है, तो अपन नंबर तो लगे हम भेज देबे। लिखा। लिखा, बोला नंबर। 99। 99 है, 99। हाँ? 99। 99, हाँ, ऐसे बड़ा 99। 96। का 96। अच्छा, 96। 97, 97। टूट गई क्या? एकदम। 97। 97। 98। का ठेकान? कहाँ ठेकान? का ठेकान हो? 98। बाबा, हम पागल, समझा? हम पागल हो गए, तो दिखाते, हम पागल हो गए, हमारा लाठी, लाठी फूट गया, तारो भाई हम। 98। 98। हाँ, 98। 95। हाँ, ठीक, ठीक है। बे सुना? हाँ। बा, बोहनी करावा। का बोहनी कराई? अरे, 51 रुपया जना का बेचत है, बोहनी कराई, जा बेचे, बता, मार दे, अच्छे मार दे। इधर सुना? हाँ। जैसे अगर हम मिल जाब, जाब टट मान के लेबे ना, हाँ। वो हम तोका बता दे, व्हाट्सएप पे भेज देबे, ठीक है? हमका थार चाहे एक ठे। थार ना, कह दे पराठ हंडा ले ले। वह थार चाहे, जा। कौन थार है? चला। अरे, तोरे का रे जौन चलउबे? साइकिल बा। साइकिल बा? हाँ। हाँ, तो साइकिल ले ले। थार ले है। अरे, थार ना तो मांगत है, थार। माई बाबू तो पारे थार पराठ भंडा उंडा। माई इतनी बड़ी थार पारे है। हाँ, तो वाले दो करब। हाँ, पूछ ले बताया। हाँ, ठीक, व्हाट्सएप हम करबे, फोन कर पूछ के। ठीक, जा। हाँ, और जैसे हो जा, हमारा बैंक में डाल दे पैसा। का हो जा बेटवा? बेटवा ना, सार सामान। अच्छा, जा, ठीक है। हाँ, हाँ। अरे दादा, दादा। कवन सार एकदम गंधाऊ लड़का मिल गया रहन हो। अरे दादा।